देखी पतोहिया, तनकी घर में खुरखुराई देई ने, तबो हमार बुढ़िया कही कि हमार छोटकी पतोहिया सगरो दिन नाचल करैले, सगरो दिन टहली बजावल करैले। अब बहिनी काम एक्को नाई न फरियात छोटकी के, हमरे देवरनिया के, लेकिन त बूढ़ा वही के बड़ा बखान करैनी, बड़ा गुण बतियावैनी। आ जहाँ बहिनी देखबू, तहाँ बुढ़िया हमार चर्चा, हमार बुराई बतियावैले। का करी बहिनी लोगन, अब चट्टी चौआ बाटे, खेती बारी बा, अगर न मोटका संभारे, त कुल बिलाए, घर दुआर कुल बिलाई जाए। गइया के बहिनी लगावे के दुहै के टाइम होइ जात बा, तनी दुई बोर खियाई देई, तबै दूधवा देई, नहीं तो लात मारी। का करी, हमार विपत यतनी बड़ी है बहिनी लोगन, तोहर लोगन से बतियाइब, बतियावले ओराबे नाई करी। अब फिर ओकरे बाद बुढ़िया हमार हमरे ऊपर राशन पताई लेके चढ़ी जाई। का रे मोटकनवा, ते अबहीं नहीं मड़इये पर अली है? भैंसिया चिल्लाती है और नोहन के लहना पताई कुल मांगती है नी। ओहो बूढ़ा, त तनी एक आध दुई बोर तू ही चलाई देली होतू अनहन के सानी पानी, त का तोहर जंगरा वराई गेल होत? का रे मोटकनवा, भैंसिया, हथिनंदनवा, का रे हलवाई के बिटियावा, भिखमंगवा के बिटियावा, त बताई अब हमसे टहली बजवैबी? आ हम काम करे वाली तोरे नजर में लौकत बाटी? तन्हन का करबा भतार खाटी? बतावा, खाली चर चर तसला खाबा बैठे बैठे। अबहिन बूढ़ा तू एतनी हट्टी कट्टी बनली हौ, लहना पताई डाला लायक नाई हौ। ज्यादा हमसे ना बूढ़ा सुना ना, नहीं तो हम तोहर इज्जतिया पे उतार देबे। जसके नाते बोली त नाई, उसके नाते कपारे न चढ़ा। देख ला बहिनी लोगन, आजकल धिया पतोहियन के कुछ बोलहु लायक नाई बाय, पकड़ के मुँहे कुल नोच लेती बाटी नी। ए मोटकनवा, देख हमसे बहसबाजी मत करू, गइया के लगाई ले, आ दूध ललकिया गोरती बाय। हाँ, तोहरे पतोहियन के दूनन के लेट ना होए के चाही, ओने भोरे भोरे एक गिलास दूध गटके के चाही। का रे मोटकनवा भैंसिया, ओन्हन के नाई देखत है, देहिया में केतना हाड़ गोड़ बाय, दुब्बर पातरी है नी, तोरे नाई लौकत बाय कि तनी दूध पी खाई के कुल मोटाई जइहैं? तोके तो दूध पानी के जरूरत ही नाई बाय, ते एको बूंद दूध न पिए, नहीं तो उठी बैठी नाई पैबी, एतना मोटाई जाबी, खाली दूध ललकी दखिनाही पीहे त नाई पियबी। वाह हो बूढ़ा, बड़ा चिंता है तुहे अपने दूनो पतोहियन के। हम अपने नैहरे का खायल पियल देह बनवले बाटी, कौनो दलिद्दर भिखमंगा के घर का नाई रहनी, समझलू कि नाई बूढ़ा? नहीं त दूध पी अब खा बनाई, त हम का करे चौवन के सनिए पानी डारब? जेके दूध पिए के बा, ते आवे चौवन के देखे, आ चौवन के सानी पानी डारे। हाँ, हम नाई दूध पानी आँखी देखे हन का? हमार दूध पिए खाए के मन करे, ते अपने नैहरे से मंगाई लेबे, समझलू कि नाई बूढ़ा? ए मोटकनवा, हमरे लगा देख ढेर ऐंठी ऐंठी मत बतियाओ, नहीं तो हमारो ऐंठे आवाला, भतार काटियो नहीं ते। जब से हमारे दोनों छोटकी पतोह आई है, तब से तोहरे करेजा पे सांप लोटत बाय। ओन्हन के देखी देखी के भतार काटियो, जरती हो जरती तू ओन्हन के। तू बूढ़ा हमें देखी देखी के जुड़तहिया से जरत चली अइलू है। और हाँ बूढ़ा, ऐसे जरबू, ऐसे जरत जरत एक दिन राखी होई जाबू। हाय भतार काटी, तोसे मुँहे लगा बेकार बाय। तोरे जैसन नंगिन मेहरारू भेटाई जाए तो ओकर जिंदगी पार होई जाए। कहाँ जाती हौ बूढ़ा? तोहरे जैसन नंगिन सास जेके मिल जाए ने, तो ओकर किस्मतिया फूट जाई, ओकर किस्मतिया में आगी लगी जाई। उ ससुरे जाए का नाम न लियई, अगली जन्म में ओकर पतोह बने की हिम्मत नाई लेई। सुन ला बूढ़ा, एतनी निक तू बाटू, नहीं त करम बनावे के परल बूढ़ा, करम पतोह के गाँव से राखे खातिर। दुइये बेटवा के जनमवले बाटू, हमरे मनसेधुआ पता न कानी कहाँ से लइके आई लहलू हवै, तब हमरे न मनसेधुआ के मनतू, न तो हमही के मनतू। देखत हौ दीदी बहिनी लोगन, केतनी नंगिन पतोह भेटाइली बाय, का का पहनावती बाय, एकरे केतना त हम नाई नंगिन बनी पाइबे, के से लड़ी, आ के से लड़ी लड़ी अपन मुँह खराब करी। अढ़वावले से बढ़िया भैया लोगन कि अपने हम सगरो टहली बजा नाई, लाई चली ललकी दखिनाही के कंडी दे आई। का करी बहिनी लोगन, जब से हमारे दोनों पतोह आइली बाटी, घर दुआर संभाल लिहे बाटी नी। आ हाई बड़की पतोहिया, बहिनी देखल लबे कैलू कैसे कुल झगड़ती रहली है। कहाँ दुई पतोहिन के बहाई देई, ई सोचत बाटी कि हम जैसे उसर पसर के रहनी, अब ऐसे उसर पसर के रही। हाँ बहिनी लोगन, अब ओनहो आइली बाटी, तो ओनहन के हमें देखभाल करे के बाय, हमें सबके देखे के बाय, सबका लइके चले के बाय। ई मोटका के चले, त मोटका केहू के न घर में टिकै दिए। हाँ बहिनी लोगन, एतना निकहंग निकहंग दुई पतोह पवनी कि हमार घर स्वर्ग बनी गयल। हाँ बहिनी लोगन, आज तक हमार दोनों पतोह कहियो हमसे तू तो मैं मैं नाई कइनी है। आ दुई पतोह बहिनी उ मिलजुल के रहइनी कि जानी नाई पावत है, ऐसन टहलिया बजाई लेनी। लेकिन तीहे मोटकनवा बहिनी हमरे घर में सबसे नंगिनी बाय, तउन पे कही कि बुढ़िया हमार चारी ओर बुराई बतियावइनी। मने काहे ना बतियाई बहिनी लोगन, निक के मनई निक कही, खराब के खराबे न कही। हाँ बहिनी, हमरे मुँह से कहले उ निक होई जइहें। आज आलू गोभी टमाटर के चटकदार के सब्जी बनावत बाटी। हमरे बूढ़ा के बहुतै पसंद बा। लोगन, अब त हमरे बूढ़ा के मटरी के पूड़ी बड़ा नीक लागल, छिमिया के हरियर की के, उहो बनाई देत ही निमोना की नहीं, हमरे बूढ़ा बहुत चुटुकारी के जिभिया खाइनी। खिरियो बन गई बाई, आ सब्जियो दुई मेल के बघारी भयल बाटी, आ अलुओ काट के धयल बाए। आ बहिनी लोगन, बनाई देई, बूढ़ा हमार चटक चटक खाई ले, आ खबे बहिनी बखान बतियावैनी कि हमार छोटकी पतोहिया बनावैले, तो उंगरी सब चाटाला। आ बहिनी लोगन, का करी, एक ठी हमरे बड़ जेठानी रहनी है, ऐसन खाना बनावे, कुकुर न पूछे, मनन के बतिये छोड़ी दिया। आ बहिनी लोगन, सबके थोड़ी न खाना पानी बनावे के सहूर रहाला। अब बनाए के धई देब ना बहिनी चटक चटक, त उ जिभिया ऐंठी ऐंठी चटकारी चटकारी के खाइनी कि करहिया चाटी पोछी नहीं आवैनी। ई नाई देखतिनी घर में के खैले के नाई खैले बा, अकेला चटकै जाइनी। ए दखिना जिज्जी, दखिना जिज्जी, मसलवा पीस के लावा झट से। हई सब्जिया सोंधी के कौराई गई बा, एके छौंक देल बाटी, लइके आवा जल्दी से, नहीं सब्जिया पकड़ लेई। आवत है ललका बहिनी, बस 1 मिनट रुकल रहा, उठाई लेई मसलवा सिलिया पर से। ए ललका बहिनी, आपन सबका अम्मा बूढ़ा नहीं लौकती है, कहाँ गईनी है? गरम गरम पुड़िया छान गेल होते, गरम गरम खैले होतिन पूड़ी खीरी। ये ठंडी में गरम गरम नीक लागल, जुड़ाई चलत, सब दवाई नहीं मिलत। ए दखिना जिज्जी, भैंसिया लगाई के दूधवा बूढ़ा ले आईनी, गइया के लगावे गई बाटिनी, अब लगाई के वथिन दूधवा लइके। एक ठी बड़की जिज्जी बाटिनी, उनका ते औरो पता नाई रहती। उ इनके उनके घरे बैठ के चुगलिया बतियावे से फुरसती नाई पावैनी। उन्हें तो टहल एको लौकबै नाई करत, खाली जब देखा तब दीदी बहिनिन के हन बैठ के फुसुर फुसुर बतियावे के कह दा बहिनी लोगन, कानी फूसा, कानी फूसा कई के सनकी मटकी मारी के बतियावती रहैनी बड़की जिज्जी। इहे आदत तो उनकर तनको नाई हमें सोहाती। चाहे दा ललका बहिनी, बड़की जिज्जी आपन बड़ जेठानी बाटिनी, उनकर इज्जत कई जाई, कहियो उनसे लड़ी झगड़ी नाई जाई। जैसे बूढ़ा आपन सबके चार बात सुनावेनी बर्दाश्त कई लेला, ऐसे बड़की जिज्जी आपन सब जन के चार बात सुनइहे, हंस के उड़ाई देवले जाई, बर्दाश्त कई लेवले जाई। हाँ ललका बहिनी, रिश्ता ऐसे निभाई जाला। अगर बड़की जिज्जी लड़े, हमहू सब जने लड़ी, त कै दिन रिश्ता चली, घर परिवार कै दिन चली, टूट के बिखर जाई हमार ललका बहिनी। परिवार के बड़ा संभाल के चलावे के पड़ाला समझदारी से। हाँ, हाँ, हमार दखिना जिज्जी बात तो सही है कहती बाटू, लेकिन त का कही जाए, बड़की जिज्जी का दतिया तनकी नीक नाई लागत, लेकिन त का कही जाए, अब सही के बाय। का रे ललकी दखिनहिया भतार काटी, तन्नेन का आधी दुपहरिया ले नाश्ता नाई बनाए पावता, त खनवा कब बनाई के देबा? तन्नेन के राज में हम तो दुबराए जात है, दुबराए। हमार देहिया नोन की नहीं गलत है भतार काटी लोगन। जब तक आपन हाथ रहे, खा पी के सोझ हो जात रहनी 7 बजे। के कहला हमार बड़की जिज्जी खनवा नाई भयल बाय? तू हाथ गोड़ मुंह धोए के आवा, आ खनवा हमें निकाल देत बाटी हमार बड़की जिज्जी। बैठा तू असारा में, ले आवत बाटी। बतावा हमार बड़की जिज्जी का का खाबू? खीर खाबू, पूड़ी खाबू, सब्जी खाबू, चावल खाबू? बतावा हमार बड़की जिज्जी का खाबू? तीन चार मेल का सब्जी बनल है तोहरे मारे। ई तो सुनी के बहिनी लोगन जिभिया मन से पानी चुए लागल। हमार राजा रहे, दाल भात बनाई के धई देई, चटनी पीस लेई। हाँ बहिनी लोगन, बहुत मन करे तो साग भात बनाई लेई। आ एन्हनी के एतना आइटम एतनी जल्दी बनाए भइनी, हम तो सोची बोले के एन्हन के मौका मिली, लेकिन तो बोले के मौका नाई कुल देहनी हमें। आ चाहे तो बहिनी लोगन, हम नीक नीक खइले से मतलब बाई की, ला आवे कुल दिए हम खाई बैठे बैठे। अच्छा ले आवा भतार काटी नहीं ते, तीन चार मेल का सब्जी बनाई के बहुत नाई पहाड़ ढकेल देली बाटू। हम अपने जमाने में तीन चार मेल का सब्जियो बनाई, तो तीन चार मेल का कलौजियो बनावत रहनी हवे, आ दू तीन मेल का दाल बनाई, तन्ने के तो सहूरे नाई न होई दू तीन मेल का दाल बनावे के। हम आई हो तो लोगन सिखावे भतार काटी नहीं ते। अरे हमार बड़की जिज्जी, तू तो हमन के जेठा बड़ी बहिन बाटू, त भला हमने कैसे तुहे सिखा पाइबे? तोहसे तो हमने कुछ न कुछ सीखब हमार बड़की जिज्जी। ले चला हमार बड़की जिज्जी देत बाटी खा, आ जवन कमी हो तवन बताया हमार बड़की जिज्जी, हमन के सिखावा बतावा, हमने के कौनो गलती बेजाय हो त डांटा बोला हमार बड़की जिज्जी, लेकिन ते मेरी मुंह फेर के ना रहा हमने से। ए ललकी दखिनही, हमें माफ कर द्या, हम तन्हन के बहुत बुरा समझत रहनी हवे, लेकिन तन्हन तो बड़ी नीकी हया, तबे तो बूढ़ा तन्हन के मोहाबा करैनी, तन्हन के मनबे करैनी। हाँ, हमरे मन में फर्क होई गेल रहल हवे। ना हमार बड़की जिज्जी, ऐसी ना बोला हमार बड़की जिज्जी, हमन के शर्मिंदा ना करा हमार बड़की जिज्जी। आज के बाद अब हमने हंसी खुशी से रहल जाई, मिलजुल के सगरो टहल बजाए लेवल जाई हमार बड़की जिज्जी। आज केतना नीक लागत बा बहिनी लोगन, आज हमार तीनों पतोह मिली जुली गई नी हवे। हाँ बहिनी लोगन, ऐसे मिली जुली के रहिए, हमार घर दुआर हंसी खुशी से भरल रही, ये तो हम चाहत रहनी हवे। ए हमारी अम्मा, हम्मे माफ कई दिहा, हम बहुत गलत सोचत रहनी हवे। हम इहे सोची कि तू ही ललकी दखिनाही के ढेर मानेलू, हम्मे तनको नाई मोहातू, हमसे खाली सगर दिन टहल बजवावैलू। लेकिन ते हमारी अम्मा, एनन तो सगर दिन टहल बजावैनी। हाँ, हाँ, मोटकनवा, चल ठीक बा, कौनो बात ही नाई बा मोटकनवा, जब बस तोरे समझदारी आई के तब से, चल ठीक बा, त बाहरे बाहरे के टहल बजाई लिहल कर, आ एन्हने अपन भीतरिया के सगरो टहल बजाई लिहे, नहाई के लुगा छोड़ के धई देवल कर, एन्हने धोइहे ना त जइहे कहाँ? और ये दखिनाही, तनी मोटकनवा के झारी बान्हि देवल करा, कुलिन काजर टिकुली लगाई देवल करा। अरे तोन्हन के जेठान, ये जेठान बड़ बहिन की नहीं बाय। त हाँ, त आज यही खुशी पे हमारी अम्मा सब संघरी बैठ के खाना खाई, नाश्ता करी। ठीक है मोटकनवा, जतना त कहबी, वतना या घर में चली, वतना होई। तब का हमार बड़की जीजी, अबहिन